आपसे एक ठो बहुत जरूरी बात करइया रहन। कहा मलकिन, संकोच काहे करत हऊ? का बात भया? ये कहत है जी कि 20 साल से ज्यादा होइगा अपने दोनों जने के शादी ब्याह का, अबहीं तकले भगवान अपने दोनों जने का एक्को बाल बच्चा नाय देहिन, त का पूरी जिंदगी ऐसे बिना बाल बच्चा के बिताए दिया जाए? तो काव करबू मलकिन, जब से बियाह भा बा, तब से तो पता ना कितना तोहार सुई दवाई कराए डारेन, पता ना कितनी अपन सुई दवाई कराए डारेन। यह जान लिया कि कौनो डॉक्टर और कौनो अस्पताल बाकी ना होई कि जहाँ देखाई ना होई। लेकिन जब भगवान के देन के नाहीं ना अपने सबका संतान है, तो फिर कहाँ से होई जाए? एकरे अलावा कौनो देवी, कौनो देवता, कौनो स्थान, कौनो मंदिर कुछ बाकी ना होई कि जहाँ माथा ना टेके होई दोनों जने। लेकिन जब नसीबिया में ना लिखी बा संतान, तो कहाँ से होई जाए? अब आधी उमरिया तो बीतिन गए बा मलकिन, आधी और बची बा, वह ऐसे धीरे धीरे पार होई जाए। तू तो ऐसे कह दिया बहुत आसानी से, लेकिन हम गांव समाज में कितना बेइज्जती झेली थी, कितना ताना सुनी थी, हमहिन जानी थी। जेका नाय हुआ तुहे हमका बझिनिया कह के चला जात है, जाने। और तो और जी, दू ठो जेठानी हईन, वनहु मौका परे पे नाय छोड़तिन, बाती बातिन ताना मार दिया थिन। अब हम सबके बात न सुन पाउब जाने, हमसे अब ना बर्दाश्त हुआ सबके बोली। घर के मनई से लइके नात रिश्तेदार, गांव देश, सब ताना मारत है हमका सब। हम बहुत परेशान है, हमसे ई जौन बाँझ बाँझ सब हमका कहत ही, बोली हमसे सही नाय जात ब्या। कहाई दिया मलकिन दुनिया का, दुनिया कुछ भी कहे वैसे हमसे मतलब नाय ना, हम तो नाय कुछ कहत हई। अरे दुनिया में बहुत जने ऐसे हैं जेकरे बाल बच्चा नाय है, सब नाय जियत हैं, सब जियत बा खुशी खुशी। मलकिन जन देखती नहीं हऊ जेकरे औलादे हईन, उहे कवन बहुत सुखी बाटे। देखत है यही गउँवा मा कि एक जने के बेटवा, बिटिया बेटवा सब बड़ा होए के बाद में मारत हैं, पीटत हैं, खाए के नाय दियत हैं, घर से निकाल दियत हैं, कुल गति कई डरावत हैं। ऐसे अच्छा बा कि अपने सब बिना औलादे खाई, उहे ठीक बा। सुना, सबके जदहरा एक खान नाय होते, जैसे संस्कार पइहैं वैसे करिहैं, जाना कि नाय। हम कुछ ना जानित, चाहे गोदई लिया, लेकिन हमरे ताईं एक ठो लड़का लिया। मालकिन, ऐसे कैसे हम कहाँ से लड़का उठाए लाई तोहरी ताईं? तू एकदम जिद बांधे है। सुना जी, तुमका कहूँ से उठाए के लावे वावे जरूरत ही नाय ना, जाना? हमार दीदी जौन है, जानत है ना दीदी का, बड़ा वाली का? हाँ, हाँ, जानी थी, जानत तो हई। उनके तो हमरी जान तीन चार लड़का हइयो हई। हाँ, तीन चार लड़का है, दुई बेटवा है, दुई बिटिया है। तो अब की फिर हमरे दीदी के बेटवा भा बा। अरे बेटवा 2 साल के होई गवा, तो दीदी कहत रही नी कि लड़कवा और कुल बड़वार होई गवा है, और हमरे बड़ी खिसियाई लागत है। दीदी हमार कहत रही कि बहिनी लई जातिउ, तू ही जियाई पाल लेतू एका, अपन तोहरे एक्को औलादी नाय ना, तू अपन बेटवा पाए जाबू, और ओहू को बढ़िया अच्छे से लालन पालन कई दिहू, पढ़ाई लिखाई दिहू। अरे मलकिन, तोहार दीदी कहत यहाँ, उनके घरा वाले नाराज हुए तो, अब तोहरे जीजा के सहमति बा ना, फिर थोड़ा लाइक जियावा पाला, बड़ा होई जाए तो बवाल करे। नाही, नाही, जीजो हमार हमसे बात किहे रहे, कहत रहे कि लई जा अपन जियावा पाला, पढ़ावा लिखावा। और जानते हैं कितना महंगाई बाटे, इतना महंगाई में चार चार लड़कन का शहर में पढ़ाउब लिखाउब, राशन पानी जुहाउब, कपड़ा लत्ता जुहाउब, बहुत बड़ी बात होई जात है। उनके घरा वाले, उनके सास ससुर न कौनो दिक्कत करिहैं? नाही जी, उनके सास ससुर उनके सबके साथे रहबे ना करते, उनके सब जीजा नौकरिया करत है ना, तो सब दूरे रहत हिन। उनके बूढ़ा के पता ना, उनका बताई ना हिन कि लड़का भवा बाटे, अब की बताई ना है, काहे से वो लड़का बड़ुआ रहे, ये बहुत 5-6 साल के बाद भवा बा। कहा माना, तो चला हमरे दीदी खिया और लिखा पढ़ी के साथ अपने दीदी के बेटवा के लियाए लाई, अपन दोनों जने जियावा पाला जाए, पढ़ावा लिखावा जाए, कम से कम अपने सबके बुढ़ौती के सहारा तो होई जाए। देखा ता बुढ़ौती में केहू केहू के साथ नाय देत, न जेठ न देवर, न केहू न केहू। आपन औलादी रहे, अपन पाले पोसे रहा जाए तो कुछ न कुछ तो करबे करे। बुढ़ौती में कम से कम दू कवर खाना दे और सेवा पाती करे, तरी जावा जाए दोनों जने। चला ठीक बा मलकिन, चला लिगाई लाई, लेकिन लिखा पढ़ी के साथ हलाऊ, नाई पाल पोस के बड़ा करी, पढ़ाई लिखाई, तिनची काबिल होई जाए, तो तोहर दीदी आए के मांगे लागे। नाही, नाही, हमार दीदी खुदई कही सी तो मांगे, ये सिनाए ना हमार दीदी। तो ठीक बा, फिर चला तैयार हुआ, अब चला लियाई लाई। तैयार का हुआ बाजी, हम तो सवेरे से तैयार होई के बैठी है, चला। अरे वाह, बहुत खुश होई गई मलकिन, ये ऐसे हमेशा खुश रहा करा, जानियो। चला ठीक बा, जब तोहार यही खुशी बा तो तोहार इहो मनसा पूरी कई दी। घरवा से निकरै बझिनिया त मैया से अरज करै हो, हे माई दैना दे तू एक ठो ललनवा ई दुनिया ताना मारै हो। मैया दैना दे तू सुघर ललनवा त दुनिया ताना मारै हो। घरवा से निकरी बझिनिया त मैया से अरज करै हो, हे मैया दैना दे तू एक हो। चार दिन से मनई लगाए है बहिनी, अबहीं सोझे गड़हा नाय तैयार भा बा खोद के। दहिजरा क पूते अइहैं, चार कुदार यहरी मरिहैं, चार कुदार वहरी मरिहैं, तब के बहिनी 500 लइके चला जइहैं। अब काम यक्कौ ना। आज आवे उछिन्नी गाड़े, आज जबले पूरा काम कंप्लीट कइ न देइहैं, तबले हियाँ से हिले न दियब। जबले गड़हा पूरा खोद के तैयार न कइ देइहैं, तबले पैसा दियब ना। हाँ, बहुत होइ गए इनके सबके। चार दिन से आवत हैं, हमार 4000 खतम होइ गवा। का बताई हो भैया बहिनी, हमका तो ऐसा लागत है ना कि दुनिया के सबसे परेशान मेहरारू हमहिन हई। हमरे परेशानी के बहिनी अंत नाई ना, यह जान लिया। एक परेशानी खतम हुआ बहिनी, दूसरी परेशानी एडवांस में आई जात है, यह जान लिया। बतावा बहिनी, जब से हम गौने आए हैं तब से पांच प्रधानी खतम होइ गए। अब पांच प्रधान चुना गए हमरे गांव में, लेकिन अबहीं हमार लेटरिन ना बनी। जय प्रधान बहिनी आए, सब लेटरिन खाए गए। बहुत हाथे गोड़े गिरे के बाद में बहिनी, का जानी कहाँ से अबकी वाले प्रधान कन्हुआन है लेटरिन बनवावे ताईं बहिनी। अब का दे है बहिनी, 12,000 रुपया। अच्छा ई बतावा भैया बहिनी लोग, एतना महंग ईटा बा, 14.5-15 हजार रुपया टाली है। बढ़िया लेटरिन बनवावे में बहिनी 1000-1500 ईंटा लाग जात है। अरे देवाल खड़ी होए वहमा ईंटा लागे, लिंटर परे बहिनी वहमा ईंटा लागे, ओकरे बाद बहिनी गड़हा खोदाए जे गड़हा में ईंटा लागे, ओका बनावे के ताईं। तो बहिनी 15,000 के एक टाली ईंटा आवत बा और 12,000 लेटरिन बनवावे के ताईं पैसा मिलत बा। कौने हिसाब से मनई लेटरिन बनवावे? बहिनी गड़हा खोदाई के और हम सोझे हाली जाए और ऊपर से दुइ बाल्टी पानी के डार दिए। ए नहीं तब। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे मोरी माई, अरे बहिनी, अब कवनी आफत आई गए। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे काव भा रे दखिनाही, काव भा, बुढ़िया मरी गई का? अरे नाही बड़की जिज्जी, बूढ़ा मरिहैं अबहीं, जब तक अपने सबका तारी न लेइहैं। हाँ, तब काव भवा, एकदम हाफत डाफत दौरी है। नहीं तो जब आवत ही तब आंधी बवंडर लइके आवत ही। तोरे आई हमार धड़कन बढ़ी जात है, बीपी हमार हाई होइ जात है। तिनची आराम आराम से ना आए पाऊ तू। बस दूर है वही चिल्लाती है, "बड़की जिज्जी, बड़की जिज्जी।" एक दिन तोरे जाती हम हार्ट अटैक हमरे आई जाए, तोरे जाती हम मरब। हाँ, नहीं तो भतार काटे जब अइहैं तब एकदम हमका डरुआई देइहैं। सोझे ना आए पौती, आराम आराम से हमें बतावे जौन बतावे खोए। अरे बड़की जिज्जी, जवन खबर लइके आए है ना, अब्बे सुन लेबू तो फुरे तोहरे हार्ट अटैक आई जाए। हाँ? अरे माई हो, रहे दे दखिनाही, रहे दे, रहे दे भाई, हमका जिए के बा। अबहीं हमार बिटिया बेटा का ब्याह ना आया है, मैं भाई अपने बिटिया के ब्याह करे के बा, बेटा के ब्याह करे के बा। तोरी जाती हम आजे चली जाब तो हमरे बिटिया बेटा के ब्याह के करे? अरे बड़की जिज्जी, बिटिया बेटवा तो खतरा वाली बतिया ही हुआ है। का? का कहे रे दखिनाही? अरे कवन बतिया हुए, तंची जल्दी बताओ सही सही, काहे त हमार बीपी हाई करत है? सुना बड़की जिज्जी, तंची करेजवा पाथर कई के सुनियो। अरे मोरी माई, ऐसे ना कहू दखिनाही, नाई फुरे आज हम चली जाब। ना था बड़की जिज्जी, आपन छोटकी देवरनिया देवर जी का लइके गई बा अपने बहिन खिया, उनके 2 साल का लड़िका बा, ओका गोद लिया है। अरे भक, सही कहत है रे दखिनाही। बड़की जिज्जी सही बात ही हुआ, हम अपने काने सुनन है। दोनों परानी वही कोठरी में बतलात रहे और हम खिड़की कई सुनत ही रहन है। ओकरे बाद जैसे उनके दोनों जने गए तैसे हम तोहरे लगे आवत है, जानियो। अरे मोरी माई हो माई, अरे बापा रे बापा, एतना बड़ा खिलाड़ी निकरे हन दोनों। करे मझिली, हम तो सोचत ही रहन कि छोटकी के एक्को लड़का बच्चा ना आया है, तो ओकर हिस्सवा खेतवा बरिया, अब घरा दुआरवा जवन बाटे, ओका आधा तोर लड़कवे ले लेइहैं, आधा हमार लड़कवे ले लेइहैं। हाँ जिज्जी, अपने सबके सपना पानी फिर गवा। गोद लियत है लड़का, तब तो हिस्सेदार होइन जाए, अपने सबके लड़कवे कुछ न पइहैं। बतावा तो, माई अपना लड़का ना आपन होवाए पाई तो गई है बहिन का लड़का लावे, बहिन का लड़का का जियइहैं पलिहैं, बहिन के लड़का के हिस्सा देइहैं। जैसे तो हमरे सबके लड़का बच्चा है ये नहीं रहे। अरे हमरे सबके लड़कन का आपन लड़का समझतीन, उन्हने के हिस्सा पाती दे देतीन तो ना ठीक रहा, बहिन का बेटवा लाए के हिस्सा देइहैं। आवा तो जिज्जी, एक लड़का तोहरे भगवान देहे हैं, एक लड़का हमरे बाटे। उन्हने का अपन बेटवा समझतीन, दोनों का आधा आधा दई देतीन। कवन जरूरी रही लड़का फड़का गोद लिए का? उहै तौ रे छोटकी, अगर उ लड़का गोद लाई ले लिखा पढ़ी के साथे, तब तो ओकर हिस्सवा कुल जमीनिया वही लड़कवा क होई जाए। अपने सब कायम न रही जाबे। पहिले त ई बताओ, खबरिया तोर सही बाटे कि ऐसे उड़ता पुड़ता है, हमका बता। आई नाही जीजी, सही बात कहत हई, ई सही बात ही हुए, झूठ ना हुए। आ तोहरे विश्वास ना हुए जीजी, चला दुआरे वहीं बैठा, अब्बे देखा गा है दोनों जने, अब्बे लड़का लइके आई हैं। दो जूता तू मारी। अच्छा ठीक बा, फिर चल। हियाँ हमरे सब केतना दिन से सपना सजाए है कि देवर जी के लड़िका बच्चा ना आया है, उनके जर जमीन हिस्सा हसिया कुल हमरे सबके लड़िके पाई जइहैं, बढ़िया अच्छे से रहिहैं, जीहैं, खइहैं, तवन हो देखा, ये हमरे सबके के कराए पानी फेरे जाती हैं। जुग जुग जिया हो ललनवा, भवनवा के भाग जागल हो। हे ललना लाल होइहा, कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहा, कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अरे मोरी मैया हो मैया रे मोरे बप्पा, हम तो कही दखिनाही मजाक करत बिया। आ ई छोटकी भतार काटी, ई तो फुरै अपने बहिनिया के लड़िकवा लियाइ लाई। देखी जीजी, सही कहत रहन ना? देखा ले आई अपने बहिन के लड़िका, एका गोद ले अब, एका जियाए पाले, गा अपने गेदहरन का हिस्सा। ललना लाल होइहा, कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अरे मलकिन, एतना खुश भय हउ, रहिया म गाय डरावत हउ। अरे चला घरा पहुँचा, आराम से बैठा, तब लागे गाना वाना गायु, खुशी मनायु। हाँ, त यइसे खुशी मनाउब? अरे लड़िका भा बा हमरे, पूरे गाँव के मेहरारून का बलाउब, नात रिश्तेदार, टोला मोहल्ला सबका बटुअर लेब, सब मेहरारून का बलाउब, सोहर गवाउब, सठौरा बटाउब, लड्डू बटाउब, डीजे बजवाउब, पूरे गाँव के मेहरारून का नचाउब। भले हम कोखिया से नाई जन्माए है, गोदिन लिहे है त का, जान लिया हमरे खुदे पैदा भा बा लड़िका। हाँ, एतना धूमधाम से एके बरही मनाउब, छठी मनाउब, अब एतना धूमधाम से खुशी मनाउब कि गउँवा भर के मनई देख के दंग रह जइहैं। सुना जी, चल के बिट्टी के लगे फोन कइ दिया, कहि दिया तोहरे भौजी के लड़िका भा बा, आवा सौरी कमाए, आवे हमार सौरी उठैया करे, आ बढ़िया नेग चार दियब उनका खूब करिया रे, जवन मंगिहैं तवन दियब। और सबके लड़िका भा होइहैं घरा मा, जेतना वही सब देहे होइहैं ना, ओकर चार गुना हम देबै। ठीक बा मलकिन, ठीक बा, जेतनी तोहार खुशी मनावे के होए मनाई लिहू, लेकिन पहिले घरा त चला पहुँचा। अरे हमार लाला, अरे हमार सुग्गू, चला घरे चला बिट्टू, घरे, अपने घरे। अरे सांझे भए नंदलाल हो, चली आयु ननदिया। अरे भए नंदलाल हो, चली आयु ननदिया। चांदी कई जेवर ना लायु मोरी ननदी, आयु मोरी ननदी ना लायु मोरी ननदी। अरे सोने का, हाँ हाँ, सोने का हमरे रिवाज हो, चली आना ननदिया। अरे सोने का हमरे रिवाज हो, चली आना ननदिया। सांझे भए नंदलाल हो, भोरवैया आयु ननदिया। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, देखा था रे दखिनाही, यकै भेड़हवा क अँखिया केतनी बड़ी बड़ी बा, जैसे पूरा भेड़हा। जीजी सही कहे, अब बरवा ना देखा था जीजी, जैसे भालू कहे। लेकिन हे जीजी, एक चीज ना देखियो। अरे दखिनाही, हे बड़की जीजी, ओकर हथवा तोहरी खान बाय। हाँ तो काहे का चाहत है भतार काटी? कुछु ना जीजी, इहे कहत है ना, तुमसे मैच करत बा। मारब सोझे हो जाइए करे ठौका। हमार बराबरी करिए, हमरी खान होइए। पकड़ के टंगरिया बढ़ाओ, जाए पिछुआरवा पर है कही है। तो कुछु करा जीजी, अब तो गई भैंस पानी में। अब लाए आए लड़िका, जियाए पाल के बड़ा कैले, अब हिस्सा हंसिया कुल दई दे, अपने सबके हाथे कुछ ना आए, अपने सबके लइके उहे एक एक हिस्सा लइके बैठ जइहैं। चुप रहो, ज्यादा दिमाग ना चलाओ, तो कुछ ज्यादा एडवांस सोच लिया थे घुघुटाही। पहिले घरा चला, जाना समझा का माजरा बा का नाय, की जान दुई चार दिन की ताई लाए हुए, खेलाए वाला के लइ जाए लौटाए आवे। अबहीं से हड़ा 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 कई दिहु। के चले दिया घरा, का होत बा का नाय, ओका पहिले जाना समझा जाए, तब कुछ प्लान बनावा जाए। ला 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 ला। ला ला लगावा, आ चाहे बलावा ललाइन का। हाँ, अगर तू बेटवा गोद लेहे हुअबू, त इहे जान लिया, ओका त हमरे सब जिंदा रहै न दियब। हाँ? जीजी, हे जीजी, आवत ही है माई। आवे न दे तू, आवे दे, आवे दे, कुछ बोले जिन। भला हुआ हमरे दीदी के बहिनी कि हम बेऔलाद का औलाद वाली कई दिहिन। आज हम बहुत खुश हई बहिनी। और चलत हई अपने भैया का, अपने दीदी उदी देखाउब। अब्बे हमार दोनों जेठान देखिहैं हमरे लड़का का, तब बहुत खुश होइहैं। लाला, ए लाला, जा अपने बड़की अम्मा के लगे, जा अब तोहर बड़की अम्मा खेलाई ली। जा जीजी, खेलाई भैंसिया का। बहिन के बेटवा लइके आए हैं, गोद लेहे हैं। अरे, हमरे सबके लड़िका बच्चा नाई रहे हैं, हमरे सबके लड़िका नाई तोर लड़िका हुए, तो अपने बहिन का लड़िका ले आए। बाबा, आज तक ले हमरे सब कौनो भेदभाव नाई किहन। हमरे सब सोचत रहन इनके लड़िका बच्चा नाई है, हमरे सबका लड़िका इनके सबका लड़िका हुए, हमरे सबके लड़िकन का अपन लड़िका मनिहैं। लेकिन हो देखा जीजी, बहिन का बेटवा लइके आए हैं खेलावे के ताई। खेलावे के ताई ना लाही दीदी, हम इनका गोद ले ले हई, अब ये हमेशा ताई हमार होई गए। का कहे छोटकी, गोद ले ले है? हाँ जीजी, गोद ले लिहन। का करी, गाँव देश के मेहरारू हमका इतना ताना मारत रहिन, और तोहरे दोनों जनी, का तोहरे दोनों जनी बाकी लगावत रहिउ? मौका परे चौका मार दियत रहिउ, बाती बाती में ताना मार दियत रहिउ। झिनिया बझिनिया सुन के हमार करेजा छन्नी होइ जात रहा। केतना कष्ट हमका हुअत रहा, हमही जानी थी। यही के मारे हमहू अब लड़िका गोद लइ लिहे, इन्हीं के जियाउब, पालब, पोसब, बड़ा करब, हमका मम्मी मम्मी कहिहैं, हमहू इनका अपन संतान समझब, अपन बुढ़ौती में हमार सहारा बनिहैं, और जौन हमार हिस्सा हसिया बाटे, अपन इन्हीं के दियब, इन्हीं के लिखब। अरे, दखिनाही, ई का कहत बिया? हे ना जीजी, तुमसे कहत रहन गोद लिया गई बा, होई गा ना, गए भैंस पानी में। अजीब सपना सजाए बैठी रहिउ, होएगा सब सपना चकनाचूर। हम तो सोचत रहन कि हम लड़िका गोद लइ लेब, तो हमार दोनों जेठान बहुत खुश होइहैं। अहो देखा, तोहरे दोनों जनी तो जैसे पानी परि गवा, एकदम तोहरे सबके जैसे टूटी परि गए हमरे बेटवा के देखते भर में। खैर छोड़ा हटावा, टूटी परे और चाहे परे टूटा तोहरे सबके। अब हम अपन लड़िका गोद लइ ले है, यही जियाउब खियाउब, यही पढ़ाउब लिखाउब, यही का अपन हिस्सा हसिया दियब। तोहरे सबका ताना ताना सुनब अब। चला लाला, दूध गरमाइ के तुहे दूध पियाई दी, तेल मालिश कई दी, काजल लगाई दी, नवा नवा कपड़ा पहिराई दी, जूता पहिराई दी। देख देख जरैया जरे। जतना ये सब जनी देख देख जरिहैं बहिनी, वतना जराउब। हाँ, कम ताना नाय मारे हैं हमका। बेटवा क बरही इतना धूमधाम से मनाउब ना कि वतना धूमधाम से केहू बिटिया बेटवा क बियाह ना करत होए। कारड छपवाउब, घरे घरे कारड बंटवाउब। आ बहिनी डीजे लगवाउब, पूरे गाँव मेहरारून का बलाए के सोहर गवाउब, सठौरा बटाउब, खूब खूब धूमधाम से करब। तौने बहिनी अबहीं त कमौ जरती हैं और जरी मरई दूनौ जनी। हमरे ललनवा के आज हे पिया बरही करावा। अरे हमरे ललनवा के आज हे पिया बरही करावा। बरही करावा पिया, बरही करावा पिया, बरही करावा। हमरे ललनवा के आज हे पिया बरही करावा। ला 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 ला। भतार काटो नाही त हमरे सबके जरब नुअन छिड़क के जाती है यू। जतना जरब वतना जरबू। अच्छा, घबरायु जिन, बरही नाय, तू अपने बेटवा क तेरही करबू, तेरही। चाहे जवन होई जाए रे दखिनाही, यक्कै बेटवा जिंदा नाय बचे के चाही त नाय बचे के चाही। हाँ, जैसे अपने सबके बेटवन के मूड़ काटे बाटे, वैसे यक्कै लइके आए अपने बहिन के बेटवा के ना, यक्का एकदम जिंदा नाय रहे दिए के बा। कहत है जीजी, आखिर अपने सबके एक एक बेटवा रहे हैं, दोनों मिला आधा आधा बांट लेते, आराम से जिंदगी कटते, अच्छे से सुख से रहते, खाते, जीत नहाते। तवन हो देखा, बहिन का बेटवा लाहिन हिस्सा दिए ताई। एकदम जीजी, चाहे जवन दिमाग लगावा, चाहे जवन उपाय करा, लेकिन ई जिंदा ना बचे के चाही। चिंता ना कर, हम मोटका जीजी हुई, हमरे केतना खतरनाक दिमाग केहू बाय न पूरी दुनिया में। हाँ, हमरी जतना तेज दिमाग तो मोदी जी नाय लगाए पाउते, और का हम कही। आजा ई लइके आए बा, आज के आज एका हम देखे ठिकाने लगाई देब। ई बिहान का सूरज ना देखे पाए। ठीक कहत है जीजी, जल्दी से जल्दी एका खात्मा करा, न रहे बांस और न बाजे बांसुरी। बहुत उड़ती हैं नानी ना, गोद लइके आई बहिन के बेटा, बहुत उड़ती हैं। इनके पखना हम तूरी थी, घबराए जिन। लिया बहिनी, अपने लड़का के तेल वेल मालिश कई दिहन बढ़िया, और अच्छे से चम्पी कई दिहन, और अच्छे से काजर वाजर लगाई दिहन बढ़िया से। अब चली तिनची दूध दूध बनाए है बोतल में, दूध पियाई दी, तब वही लागे इनका बैठाई दी खेले। पी लिया लाला, पी लिया, दूध पी लिया। मातृत्व के सुख का हुआ था बहिनी, ई आज हम जानन। अपने भैया का अच्छे से अच्छा खवाउब, अच्छे से अच्छा पहिराउब ओढ़ाउब, आ खूब पढ़ाउब, खूब लिखाउब, पढ़ाई लिखाई के अपने बेटवा का अफसर बनाउब, अफसर। हमरा बुझाता बबुआ डीएम होइहैं, ना नहीं त सीएम होइहैं हो। हे ललना हिंद के सिपाही, बबुआ डीएम होइहैं, ओसे बड़का सीएम होइहैं ना। हमरा बुझाता बबुआ डीएम होइहैं, ना नहीं त सीएम होइहैं हो। हे मझिली के बा, त का हमरे दोनों मिले के लड़िकवे बाँटा है? तोहरो तो बेटवा हुए वनहन। ए जिज्जी, अगर ऐसन हुअत है ना, त तोहरे दोनों जनी हमका बाझिन ना कहतिउ। ए बड़ी बड़कवा रहन दोनों जनी, मान लिया कहिन दिहन, त का एतनी बड़ी तोहरे घाव लाग गई? तू गई बहिन का बेटवा लियाइ लायू। ए दीदी, उहै कहा बा ना कि जाके पैर न फटे बिवाई, ऊ का जाने पीर पराई। एकरे ऊपर बीतत है, उहै जानत है। दूसरे के देखम नाय लागत कि इनके ऊपर केतना कष्ट परा बा। दूसर के बस खाली हाय, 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 गजब होइगा, गजब होइगा। लेकिन जे झेलत है ना, उहै अच्छी दर्द का हुअत है ना, उहै जानत है। बड़ी दर्द सहि लिहू तू। एक दाईं, दुई दाईं कहि का दिहन हमरे सब मार जिंदगी भर उहै गांठ लइके बैठी गए हैं। हे ना गांठ लइके बैठी हो दीदी, कम ताना नाय मारे हो दोनों जनी। दोनों जनी अपने अपने लड़का के छुए नाय दियत रही हमका, हम भुलाई गयन। जिज्जी तू नाय छुए दियत रही और बड़की जिज्जी नाय छुए दियत रही। कहत रही कि अरे त बाझिन हो, हमरे सबके लड़कन का छुबी त हमरे सबके लड़का मर जइहैं। उ दिन भूला नाय ना। दिन नाय भूला बा त भुलाई दिया। और अपने बहिन के बेटवा के लाए हऊ त 2 दिन 4 दिन एका अपन जिया खवाई लिया, अपना शौक पूरी कर लिया। ओकरे बाद इज्जत से लइ जाके अपने बहिन खिया छोड़ के आवा। अरे हमरे सबके लड़िका यहाँ है, वनही का अपन लड़िका समझा। का तू पगलानी है, ई दूसरे घर का लड़िका लाई के हमरे घरे हियाँ जियावत पालत है। और का, का अपने घर में लड़िका ना है? एक बेटवा जीजी के, एक बेटवा हमरे। देखा जीजी, सौ बात के एक बात, तोहरे सबके लड़िके तोहरे कामे अइहैं, हमरे कामे नाई है। काहे ना कामे अइहैं? हो देखा, हमार लड़िका हुआँ इलाहाबाद पढ़त बा, तैयारी करत बा, बिहान का नौकरी लाग जाए, अच्छा खासा रुपया कमाए लागे, तुहू के देखे, हमहू के देखे। तो लाए है, वैसे लइ जाए के अपने बहिन का एका दइ आवा, जानू, गोद वोद लिए के जरूरत ही नाई ना। अब बात फैसला नाई करी जीजी, हम गोद लइ लिहन त लइ लिहन, अब हम वापस करे ना जा। देखा था रे दखिनाही, मनती ना ना भतार काटी। हम तो कहत है जीजी, कौनो दिमाग लगाए के एका खत्म कर दिया तो छुट्टी मिल जाते, न रहे बांस न बाजे बांसुरी। जानी छोटका, जौन कुछ कहे हुए बहिनी, कहे सुने हुए तवन माफ कियो। गुस्सा लाग गई रही बहिनी, उल्टा सीधा बोल दिहन। लेकिन बहिनी जब लाई ले है गोद तो कौनो बात ही नाई ना, जियावा पाला, इन्ह का पाला पोसा, पढ़ावा लिखावा। और का छोटका, हमरे सब तो झूठे बोलत ही रहन है। क्षमा करा बहिनी, और हंसी खुशी जियावा पाला। छोटकी, बड़ा सुंदर लड़िका बा, हेला थोड़ी हमहू खेलाई ली। अरे, ई सुपनखिए दुई ना, इतना जल्दी सीता सावित्री कैसे होई गई? दाल में कुछ काला तो नहीं ना? ओहो जीजी, अबहीं तो दोनों जनी जवन बवाल किहे रहे हो, अब कहत हऊ कि लावा लड़िका खेलाई। दूसरे घर का लड़िका लाए रहू बहिनी, स्वाभाविक हुए थोड़े से गुस्सा आई गयन है, बाकी अस कौनो बात ही नाई ना। लाव दे खेलाई ली। रुका दीदी, भूखान बा, दूधवा पियाई दी तब ले जा खेलावा। हे लावा, दुनिया लड़िका हम पैदा कई के दूध पियाई के जियाई खवाई के बड़ा कई दिहन, इनका ना पियाई पाऊ। हाँ, हमें लाला पियाई। अरे दीदी, यहीं पियाई दिया, कहाँ हुआँ लेके जात? अरे हियाँ बड़ी गर्मी हुअती बाटे, ले जात है हुआँ जुड़ारवा में। दीदी चला, ले चला, चला जहरवा पुड़ियावा धरे है, चला जल्दी से हम घोर के दूधवा पियाई दिया जाए, मरी जाए दहिजरक पूत। हाँ, हाँ, जल्दी आओ, हम लइके चलत हई का, तै जहरवा लइके आओ फट से। दोनों जनी हमरे लड़िकवा के देखे जरती रही, तौ के अचानक इतना माया कहाँ से आई गए? अरे मोरी माई, कहूँ इनके दोनों जनी हमरे लड़िकवा के साथ कुछ गलत तो नाय करत हईन? जाई देखी बहिनी, इनके दोनों जनी के ऊपर हमें भरोसा नाय ना।